देखत हो भैया बहिनी लोग, हमें वही जाए के नैहरे काजर लगावे, और हमरे झिनकू बप्पा का संहार नाई होत बाटे कि हाँ लाओ सौकेरे निकर चली। सभा बीचे बैठी हई सासू त बौहर से अरज करई, बौहर से अरज करई हो, बौहर आंगने में बैठी हई गोतिन निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ हो। एक तौ मोर भारी बा चुनरिया, दूसरे लंबा घूघट, दूसरे लंबा घूघटा हो। जीजी तीसरे मा गोदी में लालनवा, हम कैसे पैया लागी, हम कैसे पैया लागी ना हो। अरे दखिनहा, तू कहाँ गए रही हो? अरे हमार जीजी, ये तू आजे जात है तैयार होई के, अब हमरे सब कहन चलो बड़े भिनौखा आवा जाई। का करी हमार बहिनी, अगर ना जाई ना तो अम्मा हमरे गुस्साई जइहैं। हाँ, यह कहिहैं देखो बहिनी जुआई नाई, तभी कुल धरे है निकाल के तैयार होई के बैठी ही, सोचित है कितना जल्दी आवे झिनकू बप्पा हमरे सब चली। नाई जीजी, जाओ जल्दी जाओ, खुशी का दिन बाटे जानती नाई, एक तो ठंडियो का दिन है हमार जीजी, जल्दी निकल जाओ। आओ भगवान अच्छे अच्छे राखिन तो हमरे बड़े भिनौखा आवा जाई। अरे बड़े जने देखे हम छुई ना लिहो। हाँ, ना यही ठंडी मैया नहाए धोए प्रसाद बांटे पड़ी। अरे दखिनहा, तू तो आवत भरे में यस छटक के बाहर गयो कि काव कही भाई, बड़ी फुर्ती हो यही उम्र मा तू। अरे बड़े जने भाई, हमार उमरिया कवन है? हाँ, तू जवन बात बोला था, मने यही उम्र में नाई हम फुर्त रहब, तो कौने उम्र में फुर्त रहब? जाओ भला भय नहीं कहे, राम दे तू कथुआ के मनई हो। हम कब से बैग पैक कई के आ कुल सामान निकाल के बहिरे धई के ताला तूली माई के यहाँ निश्चिंत है कि चलो जल्दी चला जाए, जल्दी चला जाए, वहाँ हमार बहिनी जीव आए बाटी, हमार जीजा आए है, सब लोग आए हैं, हमारा इंतजारी है। लेकिन तू ना, तू राम दे बहुत खराब आदमी हो। का कहू? तोहरे जीजा है? अरे वो छिनरवा जीजा, तब तू जाती हो? ये देखो, पहली बात है तो जाओ ना, और जाबू तो हम घर छोड़ब नहीं, साथे साथे तोहरे रहबे। हमें कतई वकरे भरोसा तो ना है, तोहरे थोड़ा बहुत चलो भरोसा कर सकित है कि हो सकत है भाई। अब यह तोहरे ऊपर देहिया जरत है, यह जरत है, हाँ। जाने, जब नैहरे जाए को होता, तब तू दुनिया के नौटंकी करबो। हो फलनवा ऐसा, ढेकनवा ऐसा, मेहमनवा ऐसा है। जाने, अपना कैसन, तू अपना कैसन, पहले आपन तो देखो। भला भय नहीं कहे, घरे रहत हो, यहाँ वहाँ लुक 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 मचाए रहत हो। कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, बोली तो नहीं होत, तू मुड़े बैठा हो नहीं। जाओ जीजी, तोहरे सभी बिना लड़े झगड़े कौनो दिन नाई अतरत है कि हाँ कौनो दिन अतर जाए और नीक से कहूँ चला जाओ, चला आओ। नहीं दखिनहा बहिनी, अब इनका यह आदत देखत हो, देखत हो इनका आदत। जब हमरे नैहरे जाए के होई, दुनिया करकच करी, मनई दुनिया करकच करी, जानी असिल करकचिहा है ये। सब तो ठीक है, ये बताई कोहड़वा कहाँ लिहे जाती हो? हाँ, एका लाद के जाई, तू मुड़ो धई के लेके जाबो कि हम? तू साइकिल चलाइबो और अपने खोपड़ी पे कोहड़ा धई के बैठा रहबो, जाने, और बैग पीछे बांध लो, एक बैग हम छोटका टांग लिए थे। अम्मा हमरे कहे कि बच्ची, ओ पाक कोहड़ा होई तो ले आ, उबाल के खाए, बहुत मन करत है, जाने। हम उनके बात काटब नहीं, दुनिया जहन्नुम में से लेके जाब, लेकिन लेके जाबे। तोहार अम्मा कहिन होइहैं कि कोहड़ा ले आओ? तोहार अम्मा न कहे होइहैं, उ सार छिनरवा कहिस होई, वही कोहड़ा पसंद है ज्यादा, हमें पता है, तू ओकरे पसंद से लेके जाती हो। झिनकू बप्पा, ज्यादा नौटंकी करे ना, नहीं हम इज्जत तोहार उतार के नीचे धई दियब। हाँ, बस इतने बाटा, चुप्पे मारे रहो। अपना यहाँ वहाँ, यहाँ वहाँ, इनके घरे उनके घरे उठत बैठत हो, और घर का घूर किए रहत तो नहीं, और हम जो नैहरे कोनो सामान दे देते तो तुम्हें बहुत पिरात है। अरे दादा, बड़े मौके पाई जानी, कहाँ तैयारी है, हम चलब। एक बात और जान लो, ये का सारे लेके जाबो तो तू ही खर्चा दियो, हमरे जेबी में चवन्नी नाई है, समझो कि नाई? अब जैसे गौरा चौकी पहुँचब तैसे कहबो एक दर्जन केला ले लियो, हऊ मिठाई ले लियो, हऊ ले लियो, हमरे पास कुछ है नाई भाई, अपन जुगाए होए तो ले लियो, वो चलो खाली हम पहुँचाए दे, बड़ी बात ये है। हे बड़की अम्मा, हमहू चलब, हाँ, नहीं तो मामा घरे। हाँ, हाँ, ठीक है, चलो, तू चलो। ये का ले चलत हो? भुलाई गई पहिले दइया, जब पिछली दरम यहाँ का लेके गए रहे हो, तोहरे घर के जौन बगलिया और करियठी बिटियावा ही, सार ओकरे साथे साथे जाए घास काटत रहा, बरसीम घास काटे लायक बलावे और कुल काम करत रहा, समझो? नाव मात्र तोहरे घर रहा, बाकी वही घरे रहत रही। अब बड़की अम्मा, ई बताओ, बड़े लोग के बीच में बैठो तो सब डांट दिए कि बोले के नहीं चाहिए। तो बड़की अम्मा, हम अपने ही मियाँ मैया बैठी था, वहीं खेलित कूदी था, अपन घूमी टहरी था, खाई पी था, का करी? नहीं, नहीं, सही बात है कल्लू भैया, तोहर कौनो गलती नहीं। लड़के लड़कन में ना खेलिहैं तो का बड़न में बैठ के खेलिहैं? अब देखो बड़की अम्मा, ये हमें काव काव कहत बाटे। अरे भैया, कहइ जो ये होइ जो कतौ जवन मियर कहे ना कि तुमसे काव कही। हाँ, लड़िका परत हो का तुमसे हम कही। पहुँचता ये गाँव भर में फेरी लगावत है। चलो सरऊ, अब की तो जान लियो साइकिल के डंडम चदरा न बांधब, अब कुल ब्रेकर कुदावत लइके चलबे, जान लियो। हे नाई बड़के बप्पा, ऐसा ना किहो। बड़की अम्मा तब की लइके आए रहे ना मौसी हियाँ से हमें घर, राम दे दुइ दिन हम खड़े खड़े चली नाई पाएन है। जाओ कल्लू, ऐसन बात बोल दिया था ना कि हंसिए लाग जात है। राम रे, बहुत चपरहा है ई कलुआ। हाँ। अच्छा चल, चल, जल्दी तैयार हो, चल। दखिनहा ललका, बड़े भिनौखै चली आयु, हम जाइत है एतनी टाइम। हाँ हमार जीजी, अब घरा के हुअत ना तो सथमई चलित, लेकिन अब बिहान से बड़े भिनौखै आइब हम। चलो सरऊ, आज तोहार किस्मत तेज रहा, साइकिल जो पंचर ना हुअती ना, तो आज तू का जनतेउ कि कहूँ गयो है। एक बात बताई बड़के बप्पा, पंचर रही नहीं साइकिलिया, बड़ी मुश्किल से भा है। अरे सारे कमीनवा, तै इतना आगाही सोचत रहे? बड़के बप्पा, हम जानत रहन तुहे कि फिर तू ब्रेकर कुदैबो, घच्चे घच्चन चलैबो। कल्लू जात हो, परेशान ना किहो बेटा। अच्छा जीजी, गोड़ धरी तो जाओ जीजी, नहीं बस छूटी जाई, जाओ। हाँ ठीक है, हम जाइत है, लेकिन बड़े भिनौखै आयो दुइनौ जनी।